अरे ओ अखिलेश, अरे हमार यार हथवा जल्दी छोड़ दो, नाई मायावती हमरे पतलून महिया यार मेघा डाल दिहैं, समझ्यो? अरे योगी, तू हमरे बुआ कहिया आँख मारत। अरे बुआ, देखत का हो, जल्दी से डालो मेघा अंदर साधि के। ए अखिलेश भतीजा, उहइ तो कब्बे से नाई लखित है, लेकिन कुछु तो देखातइ नाई है। अरे बुआ, तनी ध्यान से लखा, देखा, कहूँ ना कहूँ होबे करी। यस बबुआ, उहइ तो कब्बे से नाई देखित है, लेकिन यनके टावर नाई देखात है। अरे का अखिलेश बबुआ, हमार बेइज्जती करावत हौ? अगर हमरे पास टावर होत तो हमहू मेहरारू ना लाइत, लुगाई वाला ना होइ जाइत। कमी रहा जो रहि गयो रड़ुआई बाबा। लागत है योगी में टावर न बड़ुए। ए बुआ, सुनो, लागत बा योगी में टावर न बड़ुए। अरे अखिलेश बबुआ, अब का बताई, यम्मा तो मारे कुल्ले घास झखरा बाटे, तो टावर कहाँ से देखाई? हत तोरे योगी बाबा, लागत है जब से भैया पैदा भए ओकर साफ सफाई नाय करे अपने नेटवर्क, यही से नेटवर्क नाय तार काम करत।